कहो बुढ़ऊ, एक बात बताओ, हम इंसान ना होई का? हमरे नहीं खर्चा पानी लागत है? आज 6 महीना होइगा शादी भए, 1 रुपया देहो तोहरे लोग? तो अपने भतार से मांगो कि हम तोर भतार होई। तोहरे बापो पूतो दोनों जने एकदम सुनकट है, समझो कि ना, एक पैसा ना देते हो। ई बताओ, तैका 6 महीना आए होई गए, और 5 महीना पहले हम तैका 500 रुपया देना, का किहू? मने 5 महीना पहले 500 दे रहू, खत्म नाहीं होई का? हम इंसान नाहीं होई का तुम्हें, बताओ? तब गोबरे से मांगो। गोबरे से का मांगी? काहे? उनके खुद नहीं आटत है। बियाह शादी कर दिया तब ठेका लिहान जिंदगी भरे कि हम तोहरे लोग का खर्चा दियब कमाई खोई। से मांगो पैसा हरामी से, तब 1 रुपया 2 रुपया पकड़ाई दे, हम लड़िका होई का? आय? और तनी जबनिया सोच निकारो। का सोच निकारी? हाँ, तोहार मरद हो तो का हरामी कहबो? हम कहबे ऐसे। और सुन लियो कान खोल के, अगर हमें महीना के 10,000 रुपया नाहीं देबो तो हम चली जाब छोड़ छाड़ के, तोरे घरे नाहीं रहब। मने 10,000 हमरे बाप पूत कमाए नाहीं पाए थे, 10,000 दियब कहाँ से? कमाओ चाहे जहाँ से लेके आओ, अगर ना दियो तो नाहीं रहब, जात बाटी कहि के, सुन लियो। कहाँ रहे हो गोबरे? यहीं गए रहा, गए। फिर यही जात रहन तुमका हम। तो का भो? का नाहीं भो, जौन तोहर मेहरी ही। हाँ। आज हाँ हमरे ऊपर भड़की रही। ई का? कि बप्पा खर्चा दियो। अब वो कहती 10,000 रुपया महीना हमें चाही। माने हियाँ 10,000 कहाँ दे मिली? हाँ। अब ओका जाओ, तुम्हें समझाओ बुझाओ, हम नाहीं जानित है। तो तू काव कहो? हम काव कहन? हम वह कहन कि जौन है 5 महीना पहले 500 दिहना, का किहू? तब? तब कुछ बोलबे ना किहिन। तो माने 500 खर्चा कर देना ना जल्दी। अब खर्चा ना भई हुआ तब काहे मांगते फिरो? अबे सुबेरा दो वाला बिस्कुट दिया ना हरामी का। तब दो वाला बिस्कुट दिहो रहा, कै ठो दिहो रहा? एक ठो। और सुबेरा 10 रुपया देना का के हो? 10 एक तो दिहन रहा हो। तब का घरी घरी 10 रुपया में ना पेट भरत है उनके? अब बताओ, हरामी ने एक दिन में 12 रुपया खर्च करी है तो कहाँ से काम बनी? भिखार कह दे, भिखार, भीख मांगे लायक हो जाबो बापू दोनों जने। तब मने 12 रुपया जोड़ा में साल के कितना होइ गए? अरे बहुत होइ गए, वो जान लो औकात से बाहर है अपने सबकी। अब तू ही जानो, हम ना जानी थे कुछ। तब रुको, हम ही कुछ करी थे, जाई थे, समझाई समझाई थे हल्का फुल्का। तो दे दियो कुछ धरे हो 2-4 रुपया और ही। माने हमरे जहर खाए ठीक ना है। जहर खाए ठीक ना है? तब धरे हो तो लाओ, तू ही दे दी कुछ। का बताई गोबरे, बहुत घर फुकनी पतोह आइ गए हम जात। अब वो धोखा तो हाँ, मने 12 रुपया रोज के खर्चा करी, कौने दुनिया में रहबो? तुम्हें तो कहा रे गोरहरी गोरहरी कहले। तब साले के करिया हेरत रे? अब यह गलत बोला था पप्पा तू बस। के करिया हेरत? अपने घर तो हेरक चाहिए ना। तो हम मैं लावे कहा सार, हमार मेहरारू है कि तोहार हुआ है? हमें करिया नीक लागत है। पड़ जाए अब खूंचा साले। लाओ, अच्छा लाओ पैसा। करिया नीक लागत है। हलो, 5 रुपया दे दियो। हाँ। हाँ, तो जो बड़का पार्ले ले ले है। हाँ। और 4 रोज मंगी है ना फिर पैसा। हाँ, नहीं बवाले धरा है, हाँ, हम दे ना पाइब। चाय के साथे बोर बोर खाई है। हाँ। चलो ठीक है। कह दो 2 रुपया चलाई है। ठीक। हाँ, जो सो फाइनल में बताओ आई का। ठीक, ठीक। हाँ। बाबू। का बाबू? महान रहत हो हमेशा। खाना दे दे, खाई ली। जाके निकाल के खाई लियो। हमरे इतना नाई गर्ज है कि जा तुम्हें खाना निकाल के दिए। माने अपने मरद से ऐसे बोलबो? केस मरद रे हरामी, केस मरद? का बजे तो भड़की काहे ही त? हथवा छोड़ दे, नहीं तो मुँह में खोस देबे एक बेनवा उठाई कहिया। का अब बताइबो कुछ? खर्चा पानी तुहे नाई देख भी लगात है, हमरे लिए खर्चा लागत का, एक पैसा दिया तो कहियो। अबे कल यहाँ 12 रुपया लियो है। 12 रुपया में हमार पेट भर जाई? तब तोहे का चाही खाए का? ना हमें चाही, हमें महीना के 10,000 रुपया चाही, समझो। माने 10,000 कहाँ गाड़ मारा लेके आई, 10,000 कहाँ दे दिए हम? तो मरवाओ से मिले तो जाके मरवा के लेके आओ, लेकिन हमें चाही, ये का जान ली। तो हमार के मारी? हम का जानी? वतना ना दे मिली बाबू, जैसे मान जाई, हल्का फुल्का कुछ। अब हम कम ना आई लेब, हमें 10,000 चाही, ना देबो तो हम चली जाब अपने नैहरे, हम ना रहब तोहरे यहाँ। अच्छा, रोज 12 दे रहे, चल 15, तीन और बढ़ाए दी थे। 15 रुपया हमार ना काम चली, हरामी नहीं के दलिद्दर। अब यहाँ कुल उल्टा सीधा तो दलिद्दर है, एक पैसा के ना अकिल हुई। 12 रुपया दिए, 13 रुपया दिए थे हम महिला इधर। कै रुपया तोहका चाही, बोल ही कै रुपया है तोरे देखी? दो, दो, चार, एक, पाँच। अरे पकड़। और जाओ। भाई, जो पूत का ले जाओ, अपने गाड़ी में खोस लियो, अपने बाप का दे दियो, दलिद्दर होने का भाग नहीं, मुँह में घुरिया के मर जाबो। भाग यहाँ से हरामी नहीं कर, लड़का बहकावत है दहिजरू पूत। आए रहा भंगार वाले, जानी ना बिगाड़ू चोदबैधा है। 1000 रुपया साइकिल मांगर रहे, बन्हाव रहा त 5000 रुपया दे के बन्हा ना, 1000 में बेच डारब। इतना बड़ा हम फोकट चोदू, आए? नाय मानत ही, बहुत बुरा भड़की ही। कवन मेर तो नाय मनाए पायो? बा मनायन कुल कहन वहन या पैसो दिहन, बहाए के मार के भेज दिस, कहती दहिजर पुतो तोरे दोनों बाप। मार के भेज दिस? तब काहे एक ठो मारी सी। हमरे सबके मेहरारू नहीं डांट दी तो कुल कुल हाल हो जात। और तोहर मेहरारू तुहे मारी सी। अब का करिए, अब शुरुए से मोड़े पे चढ़ाए ले गए ना, तब अब वो के भोज। हद है गोबरे, तोहरे जे अधिकार है। तब हाँ। 50 रुपया दे दो, दे दी। 50 रुपया बता दिया भाई, बड़ा सरिया रिखो, कमाए में 50 रुपया कितना दिन लागत है? अब वो तो पता है? हाँ, वो तो पता है। तब चार रोज में 50 रुपया आवत है। चार रोज में 50 रुपया? कहाँ से आवत है चार रोज में 50 रुपया? अब मरावन ना हो गणिया वैसी, मतलब वो ईंटा गारा दिया था। तई जबनिया सोझ निकारो। तब का होई, उ नाय मानत ही बप्पा। का कही? बा या पैसा देके दिहन या, इतना रुपया दिहो रहा, बहाई दी पूरा 500 रुपया। और तो कुछ नाय कही? माने और कहा थी कि अब बलाक चली जाबे ही लागे। चली जाबे? तब का दोबारा आइब नाय है। हाँ। तब अब का होई, के बनाई खवाई ओकर? एक काम करो गोबरा, लाओ, पाँच लाओ तो। का करे? दे, दे बोसार। हम तो दूसर पैसा दीत है, लाओ। का बताई, अब गोबरे पहुँच से बाहर ही जान लो, करेजा फाटत है हमार दस निकारत। अब का करबो बप्पा, अब वो तो दिए ही परी ना। हाँ, अब ले जाओ, हाँ। दे दियो। हाँ। और लिए खोए लिए आए, हाँ। नहीं चली जाइए, ठीक है गोबरे, हम ना ऐसे बढ़ाई दे पाई भाई। चौ, अबकी जाए तो मना ले बप्पा, पक्का। हाँ। 10 रुपया जान लियो, बहुत होई गवा। जाओ तब, जाओ। हाँ। बाबू, ए हमार बाबू। का हो रे? का मरत है बहन में से बाबू, बाबू? अंदरवा का कर रही हो? अंदर रहो तो अंदर नहीं रहाई दी, बाहर रहो तो बाहर नहीं रहाई दी। हरामी दुनिया भरे पंखा लाग बा, तोरे काहे नहीं लागत है पंखा को? हाँ? अब फिर वह कुल बात ना करो, वो सब रईस वाला एक ठो बियाना ना होए ना तो मरी जाए वही गर्मी में। का भवा बताओ? का भवा का? का करे आए हो तू ऐसी? आए ना तुमसे बात करे हल्का। हाँ तो बात करो ना जौन करे के हुए। मान जाई कौनो मियर। का मान जाई? अब का हुआ है, हरदम गुस्साने रहत हो? ते अगर पैसा नाई देबे तो हम तेकर बात नाई मानब। तो ले पैसा, कै रुपया चाही बोल? ले ले 10 रुपया ले जा उड़। कई दिन से 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया हम कचाई के हन 10 रुपया के नाव सुनत सुनत हरामी नहीं का। मरे अपने मरद का मारो जाते रे। तो लड़का होए रे, हमें 10 रुपया लेके बहकावत है, हाँ? तो ले, ले ले, दो ठो पाले लाग। ई 10 से पहले खोस ले हरामी नहीं का। और बुढ़वा कहाँ बाटा? अब तोका जनाई दे कि जात में पतोहिया तुअर। भागे से हरामी नहीं कई। तली दरिया से। पता नहीं का कुल कच बजात हैं घरे में यहाँ। चक्को थाना ही चला भाई, गोबरो नहीं लौट के आवा सार। अब के हमें भेजो वेजो ना दोबारा। कब है? इतना पहले से हम वहीं का बताई अब? अरे यस, तू मेहरारू से हार गयो भैया। मारत ही जब जाओ तब काव कही का? का भाई, खर्चवा लिही 10 रुपया बा? ना लिही, बाहर ही काटी गाड़ी में खोस लियो का। गाड़ी में खोस लियो? हाँ, अब कौन मेरो काम खोस ली? सिखावत तो खोस लिए तन। का बताई हाल गोबरे, अब कुछ कहे भरे के नाई है। अब यह हुआ है, कितना बाजी तुमसे कहन कि चला जाओ देस परदेस, अगर बाहरे चला जाते तो कमाई देते भरपूर खर्चा, तब खुश रहत। अब वो तनी भर अब घर ही कितना के कमाई? तनी भर कुछ बोलो तो तुरंत कहे हम जाई थे, जाई थे, नैहरे जाई थे। हाँ। तो इस बोलतो ना कुछ, हम रह ना पाई राती में, भाई चली जाई तब। तब ना रह पाबे तो कमाई दिए हो का खर्चवा ना कि बप्पा रोज देखी हैं। अब बप्पा 10 से 12 ना दे पाई हैं, रहे और चाहे जाए। माने यही मेर करबो, तू ना बेइज्जत होबो हमरे साथ, हाँ? का बेइज्जत होबा? हम सबे हमें तो कहीं लड़का कमाते ना, बप्पा कमाते तब वही का लड़का काहे नहीं कमात है? तो लड़का लड़का ना हाथ गोड़ है? लड़का भाई छोट मुन्नी का है। छोट मुन्नी का है। तब मेहरारू कहीं ना चले भरे का छोट मुन्नी का है। अब कौनो मेर करो बप्पा, ना चली जाए। बप्पा कुछ नहीं कह पाई हैं। हम बप्पा रह ना पाइबो करे बिना। अब रहो चाहे ना। ए कालिया बा, हम जात हई रे, हमरे पीछे ना आयो कौनो। अभी ज्यादा तक बोलत ही, अब काला पीला ना कहो। काहे ना बोली, काला है तो काला कहब नहीं। मने तू कुल लड़ाई रहा काला? हाँ, है हो तू काला। अब पर जातू तो पतुआ। नहीं, काव कैली? ना, अब्बे बता दी तू है हम। बताई दियो। अघाई जाते तू अब्बे। तू बुढ़ऊ पर हाँ। अब्बे तू अघाई जाते हो। मान जा बाबू, यही में ना कर देते। अब्बे तो देखो, ऐसे रहा थे, अगर कुछ बोले तो तुरंत मारत ही। तो तुहे मारी, हम ना मार पाई। अब तू हम बजाए दे, कुछ कहा, रुक जा, हम ना तो अब चली जाई तो हम ना रह पाए, हम प्रधान का जाए बुलाओ। प्रधान का करी है मामला? आई है समझाइए, वो मान जाइए यहाँ पर। बुलाओ, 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 बैठ जाओ। हेलो। बैठ जाओ। कहाँ प्रधान एक जी? घाम में उठा लुगरी चल देबो। हाँ, तो अरे घरा चलाओ तो हमार मेरे वो उछमा अच्छी ही। हाँ, चलाओ तनी बना तो भाग गई मैं छोड़कर। ठीक, आओ जल्दी। कहाँ है? आवत है, यहीं कहूँ है बगलिए। हमारी ढारा पे क्यों जने का अगर खर्चा नहीं देबो हम तो जिए नहीं दे सुख से। तब मने 10,000 में तू पनिया भैंस लेबो, कहाँ करबो 10,000? मैं चाहे, हम चाहे जौन करी। हम चाहे जौन करी। वही ना। जय राम प्रधान। जय राम। और का हाल चाल है? बढ़िया है। अरे गुप्ता, यहाँ धनिया के पैसा ना दे पाए, वो हमसे बोरहान दिया रहे। अगर ना आटी प्रधान, इन्हन के ना आटी, भिखमंगा है इनको। काहे ना, मने अटत ना तो कैसे खरीद पाए? प्रधान जी, जैसे हम बुलाए ना, वहाँ बात करो, फालतू बात कितना ना करो। बताओ रहे, एक पाव लाए ना? तो वो है एक पाव के पैसा बताओ। 25 रुपया बाकी हुई। 25 रुपया, हाँ। हाँ। अरे तब बताए दो गुप्ता से मिली है कि दे दे हैं बाबू। बप्पा। हाँ, कहन। तब व्यवहारिया हम ना जाए थे ए बप्पा। हाँ? वो कुल जाओ चाहे ना जाओ यार, वोका बताओ। ए प्रधान जी, बताओ इन्हें पूरा बात। कैसे मामला यह है प्रधान कि यह पतुआ हुआ हमार, और हमरे बाप पूत घर ही रहित है। कहूँ देश परदेश हमहूँ नाहीं गयन, ना गोबरे गवा। हाँ। अब इन्हें रोज दुसरिया तिसरिया 2-4 रुपया दे दिया जात है। का? खर्चा पानी। 2-4 रुपया बताओ। अब जब पहुँचे के हिसाब तो आदमी दे पाई। और आगे तब का भाई? अब यही कहा थे कि हमें 10,000 रुपया महीना चाहिए। तब बताओ, 10,000 में आदमी भैंस खरीद लावत है, पड़िया ले आवत है, 10,000 का करिहैं? कई साल हो गया सदिया भई हो? अबे 6 महीना भा प्रधान जी, तुहूँ बात और 6 महीना हो गए, ओहो चीजें बतइबे नहीं कि हम। 500। जैसे एक महीना आए भय रहा, हाँ। जैसे 500 रुपया दिहन, हाँ, 500। अब का? बाप रे बाप। छइये महीनों प्रधान जी खत्म कर दी। तो इतना खर्चा करिहैं तो कहाँ से तोहरे बिलाए जाबो कि रहबो? अरे बिलाए नहीं प्रधान, भीख मांगे के पड़ी कुछ दिन बाद, नहीं चल पाई घर हमार। तुहूँ प्रधान उल्टवासी बतिया मान जा बाबू, मान बेटा, देखो, देखो, हमार बात सुनो पहले। एहमे नाई करा जात है, ठीक है? पैसा ज्यादा नाई उड़ावा जात है। मने तू अरे, 500 रुपया दे दिया यार, बहुत बड़ी बात है तब भाई। प्रधान जी, आप बताओ, आप तो प्रधान हो जैसे। तब? मान जा। जैसे का कहती कि चली जाबे? कहाँ चल जाए थे नहीं यार, बेटवा, देखो, बेटवा, नहीं का है? सीधी बात है, नहीं, नहीं। पैक है। रुको। और हम कही थे कि जैसे दे दियो, कतरा दिया आज कहो रहा? अब जैसे 10 रुपया लड़का गए रहा, दिया रहा। हाँ, तब ना लिहिन, भगाए दिहिन। तो 2 और बढ़ा दियो। आय? गोबरे, हाँ, लाओ, छुट्टा का? धरो तुही। ले ले, 12 रुपया। हम कह के जाब यार, तू तब आओ का प्रधान जी, हम 2 रुपया कहती काहे बात बकते हो? तब लियो, 12 होइ गए। हमार कहने का मतलब है, ले, 12 10-12 रुपया खातिर रिसिया है ना। ई बुढ़वा आज हमारे हाथ से बची नहीं। एक महीना में गोड़ बनाई हम। हाय रे बाप, प्रधान अब रहा चाहे ना रहा, हम ना दे पाइबे एको रुपया। सुनो, तो भाई, यह बार हम नहीं लेब, अब नहीं दिया। साथ काहे हो? हाँ। आशीर्वाद नहीं। हमारी ढार अब दोनों जन के आशीर्वाद देनी। पूछो। मने आज तक कोई हमें इलाका में उंगली ना लगा पावा, और पतोह के बेइज्जत कर दिहन वो प्रधान के सामने। तो बहुत गलत कहियो मेहरारू। और चुप्पे मारे रहो तू, हरामी नहीं के। हम गोबरम ना बाझा हैं। अरे तो कवन मेर के तरफ तुम्हें खर्चा दिए थे? मैं 500 रुपया तुम्हें दे दीने 5 महीना में, तो बहुत बड़ी बात अपन है। डार लिए, हमारा ही चाहे वो। कहाँ डाल लिए? चाहे जहाँ। कहाँ डरबो तू? कहाँ है गलिया में डाले, कहाँ थे घड़ी घड़ी? तो ये तो बहुत गलत बात करत हो, अश्लील शब्द ना बोला करो भाई प्रधान हम बोले ना है, हम बोले भारी मतों से जीत के आए ना है। तब? तो न्याय करवाओ ना। गोबरे हम जाए तब ना ते बात किया। नहीं। हम ना अरे, हम छोड़ी, मार डारी घरे में। अरे ना। मार डारे चाहे राखा है। जाबो नाते बाते हियाँ जाबो, तो खर्चा लागी, अब जाबो, मार मिठाई खरीद के जाबो, तब? ना, इकट्ठी बिस्कुट ले लिया 2 रुपया वाला। अरे, तो 2 रुपया बचाए लियो ना, का करे जाबो हुआँ। हाँ, तब यह ठीक है। तब जैसे कसत मानी भाई, इनका बाप महतारी होते तो कुछ बातचीत करी, तब बाप है उनका। तो बुलवाओ ये। ए, हाँ, पप्पा। हैं? बुलाओ, बुलाओ। तो कथा जुगाड़ लाग जाए। हाँ। हाँ। के जाने उनके समझाए मान जाए रे। तब? लगाओ फोन तो। बुलाओ इनके बाप के है तब लगाओ। समझाई। हाँ, बुलाओ तो ना। हमरे मौजा में हमें बकचोदी करबो। हेलो, तुम्हें बतवा से भड़वा से हमने बतवा। भड़वा ना हो? ना, हेलो। है हल्का। हाँ समधी भाई। तब भड़वा कहा हो जब? जय राम। अरे भड़वा काहे भड़क जात है? आइगे, आइगे। जय राम बाबू। जय राम। नमस्ते। पाए लागी। खुश रहो। का भाई, का कुल यही करते बलायन है हाँ। कि इन्हें समझाए दो अपने बिटिया का। का समझा दी? का समझा दी? अरे का भाई का बतइबो तब तो समझाए दी। ये बताओ, 6 महीना आए होइ गए हैं। हाँ। 6 महीना में 500 रुपया बीच में खर्चा देहन इन्हें। हाँ। का किहिन पूछो 500 रुपया आए? 500 रुपया? हाँ। हाँ, का किहिन? 6 महीना। ओकर हिसाब दे दिया। ये मानो कौन है? प्रधान में बकचोदी न करो, वाला मुँह मूत मारब, जौन जबान बोली थी तहार बिटिया ना कि अब का बताई। और प्रधानो उल्टा बोल गए। हाँ। तो वही काबिल होइए तो बोलबे कि काबिल नहीं है। हमरे यहाँ गरा तो प्रधान हुआ है, हमरे बाप पूत वोट दिहा हन ना, तो हमरे ओर से ना बोले, केकरे ओर से बोले हैं? ये जिलवा में कम से कम 2000 ग्राम सभा हुई तो 2000 प्रधानो है। ऐसा प्रधान ना करो। बकचोदी ना करो, हमार कहे मतलब समझाए दियो। आओ, सुतारे रहा है। हाँ, अब यहाँ से बियग उठाए का है। हाँ। बियग हमरे बाप पूत ना होई तो भाग जाते हैं। रही हुई, भड़वा साला यहाँ बार भेजर रही हुई। ए, तब छिनाई कर रही हुई। रकम रकम का चीज खाए ही, जबान बड़ा है तो 500 रुपया आप खर्च न कर डारी। मने प्रधान फिट बात कहो तू, एकदम एक नंबर खरा बात बोले ना। हाँ। खरा बात का बोली? खरा बोले। मने 500 रुपया का तू 5 लाख दे दिया, ओए, 500 रुपया क्या चप्पल नहीं मिला था आज सही से? आज के डेट में? वो देखो। बकचोदी करा था, 500 रुपया कब्बो देखे रहा आँखें? नहीं, हम ना देखे, तू ही एक देखा था। 5-5 लाख रुपया के खड़ंजम खाए जाता, आओ 500 रुपया खातिर न्याय चाहता है। तो हमरे गरीब मने है, कहाँ पाई 5 लाख और 10 लाख? अरे हमार बात दूसर है, इनके दूसर बात है। कौन बात है, मना ही ना हुआ है। नहीं, हमरे पास एक्को मेहरारू नहीं है, इनके पास दो मेहरारू ही। तब तो हमार उन्हें एक कह देबो। तो तू करिया हो, गोरहर है। यही सब करिया गोरहर के नाहीं बात है। ये कौने गाँव रहत है हो, पूछो तो? भड़ुआ जोत रहा। भड़ुआ जोत है, तो वो प्रधान जी। वही के शादी कइ के तोहरे खराब किहा। अरे अब हे इन्हें लागे है, इन्हें मड़ैलऊ का। वही के, मोहर है सार। मर जाओ बापा, वही के दुई पंचायत हम देखे ना बिटियन के भाई। हाँ। एक ठो नैहरवा लेके चली आए। हाँ। और कहा तहार हो लड़कवा। हाँ। और नाहीं माना, ओकर बपवो कहा सार की नहीं हुआ। अभी हाँ। तब ओका छोड़वाए, वह गाँव के तरी बिटिया ही सब छिनार ही भाई साहब। अब चुप रहो, बहुत होइ गया था। सुनो गोबरे। बुढ़िया दिन मर जाए तुरंत है। सुनो। अच्छा, वो है प्रधान जी। चप्पल निकाल के मार, बताता टूट जाई कहा। प्रधान जी, कुल छोड़ दे, लबर लबर करत ही। मेन बात पर बात कर, जैसे जो हाँ, बात मेन बात यही छिनार ही भाई। हे, बहुत होइ गया था प्रधान। देखो प्रधान से भी जाबो। हाँ। बैठा बुढ़ऊ का तंतरा। मने मैं बिटिया कैसे उल्टा शब्द बोल दी सो? तो ऐसे क्या होते हुए? जवान है तू, थोपी मार दे, मुँह तुम्हारे बचन ले। लड़ा जवान है। हाँ, लड़ ले सारे, आओ। प्रधान जी। हाथ जोड़ी बाबू, गरीब मनई हमरे घर ना परपंच करते तो बहुत अरे, यो लड़े बुलाने तोरे सब। हाँ। देखो भैया, हम बताए दी थे। लड़ लियो। हमरे बिटिया हाँ, तू लड़ लियो। ए, प्रधान। ए, प्रधान जी। ये लड़ा है कुश्ती। पटवा लिया प्रधान जी, ठंड हो जा बाबू। कहा तो पानी ने ला एक बाल्टी डाल हमें का करे लाड़ पकड़ पंचायत करके थी बुलाई हो रहा। हक बात तू बोलो, हक बात। हक बात नहीं बोली था। हाँ, शांत रहो प्रधान जी। सुन लो पहले बात। फटाक न बोलबो तो प्रधान हलुक है। हाँ, हाँ, सही कहो बात। तू भाई नाहीं जानत। हाँ। का सुनो पहले। हाँ, सुनाओ। प्रधान जी आँखवा खुलवाए रहे पहले। होका बात छोड़ो, पहले हमें 500 रुपये के हिसाब दे दिए, बस बात खत्म। 500 रुपये के हिसाब उसाब कुछ ना हुआ था। हमरे बिटिया का कम से कम 10,000 रुपया महीना खर्चा चाहिए। हमहू कहे ने बाबा। भैया, ये का बताए दी थे। अरे अपने बिटिया का हम आज तक कबो 10,000 रुपया तो हम आज तक अपने रखेलवा के नाहीं दिहन भाई। जो ना कहीं लेके आए। कहाँ से आई 10,000? वो पूरा गाँव ही लागत है दलिद्र है। यही बात। तोहरे पटीदरिया के एक बिटिया लायक राखे हैं। हाँ। प्रधान। पटीदरिया के लायक राखे। यही दोनों बतवाए लिहिन फोन से। तब वो 10,000 वाला तब पता 10,000 ये कहीं नहीं अपने मुँह से। हाँ। हाँ। असल में पैसवा नैहरवा पठवत हुई, होइ सकत है। 500 रुपया दियो रहा, 400 बचा तो अम्मा, 6 महीना में। हाँ। 400 रुपया ले लिहिस होई भाई। हाँ। हाँ। ए, पहले सुन लियो। देवरा नैहरे। देख लियो, हमार हाथ फिर से ना उठे, नहीं चुप्पे ही रहो, हमसे एको जबान बोले अरे ना। समधी यार, काहे तू यार 500 रुपया खातिर परेशान हो? मने 500 रुपया आज के डेट में कुछ हुए बाबू? 3 रुपया एक रोज हमार लड़का दिहिस। भाई यार, लड़का का 3 रुपया, 2 रुपया क्या बात करत हो? अब 5 रुपया एक रोज प्रधान लेबे नहीं किहिन। कही था बदतमीज ही भाई, आते फोने फोन ब्लॉक से आवत है यार, दिमाग खराब हो काटो, गया हमारा। काटो, काटो, जाओ तो अपन ब्लॉक पर ब्लॉक करो। नहीं पंचायत हुई। तो करो ना, उचित तब करो का, 10,000 ना दे मिली, कहाँ 10,000? जाए के नहीं है बात। हम चली जैसे सुनो हे, क्यों क्वाली ना है? हाँ। ना 10 ना 12, 15 रुपया दियो, बात हटाओ यार। बस प्रधान जी, हाँ, बस। 15 रुपया हमरे नाती पोता जौन ना है, कुरकुरा टाफी चूस कैसे बहाए जाते, 15 रुपया हमरे बिटिया के दिए हैं। मुँह देखो, जा कौनो गंधौरा पानी कम से कम उचित तो बतिया। हाँ, उचित बोलो प्रधान। ये एक बात सुनो हमार बतिया पहले तो अपन जबान ले पे ना कर, ना दिए पर जाइए उल्टा सीधा। हाँ, हाँ। ले। कहो। कि तुम्हें एक वोट दिया था। हाँ। हम तो दुई वोट दिया। कहाँ लाग है का तू? हम और इनका है। हम वोटवा नहीं देबो, पाथ बहाए देब चौराहा सार। ना प्रधान जी, देबे ना तो हिम्मत है, हमरे बगैर दे दी। कह दिया कि नहीं देबो वोटवा? कह दे कि दे दिया बे। कौन मेरे बहिनी का मारी था? हमरे बापो दोनों मिला दिया भाई। हम तो कह दे लगे इलेक्शन कर लो तीनों जने मिलकर। प्रधान जी, या तो अंतहन बतिया ले जात हो, जौन बात होत हो, पाना करत हो। असल में सुनो, तोहरे 10 ना दे पे बोल। मामला बैठा दो कोनो मेर के। अब एक चीज भवा है। हाँ। ऐसा है, तू इनका ये महीना खर्चा दे दियो। दे देबे, हमार बिटिया हो। हाँ, अगले महीना से तोहरे सब देबो हो। हाँ? बताओ ई। हाँ, हाँ, पक्का हम दे देब 10,000। हाँ। का? रुपया और का? दे देब पप्पा, दे देब हम। तब ठीक है, और का? अब से दे दियो, अगले महीना से देबे करिए दोनों जने। ओका 10 कही तो 20 दे देबे यार, लेकिन इनके सब भैया ईमानदारी से काम क्यों देहो मेरे बिटिया का? और फिर सुनी ना हम। जैसे तुम्हें 20 दिए है तो 10,000 इन्हीं बेचारन का काहे दे दिए इनके सबका? इनके गोड़ हाथ में घुन लाग है। अरे जैसे हुआ तो दे देते हो, फिर ले लेते हो हमसे 6 महीना बाद। नहीं पप्पा, हम ना दे पाइबे भैया, हम अपने बिटिया के जौन देखो जौन देबे, तोरे सब जाओ कमाओ। हाँ, चलो, चलो, प्रधान जी, बस, हाँ, फिट है। हेलो, पैसवा। हाँ। 10,000 है, बैंक से बहन निकाल के लेके आयन है और दिया दी था भैया, और अगले महीना से हमरे बिटिया का खर्चा दिया क्यों? और देबो हो? हाँ, हाँ, हाँ। हाँ? देबो ना अगले महीनों 10,000? तब हाँ। पप्पा, हमार बतिया सुनो, जब से आए ना आलू छोड़ के कौनो और सब्जी नहीं बना है घर अरे ठीक है, सब्जी खातिर काम ना बता दिया अब हम। हे प्रधान, हाँ। मशरूम कै रुपए किलो है हो? मशरूम तो 80 रुपया किलो चलत है। जैसे और कुछ मद्दा ना हो पाई? कितना लेबो? अरे ढेर लेबे रे। अरे तब ढेर लेबो तो इससे पहचान के हम 10 रुपया सस्ता करवाई दिए। 50 मना दे हैं? ना, 50 मना है। 50 ग्राम ले आई। अरे यार, कितना बनाए खाए ले बाबू। 50 ग्राम कहती हम जाई हुआ रेट भाव करब, जा भला भाई, तोहरे सब देखो अपन पंचायत। अब भैया हम चली थे घरे, बिटिया। हाँ। पैसा खती है, मेरे काम ना करा करो, घर द्वार अपन बनाए ठनाए रखा करो, हम जाई थे घरे। हाँ। और इन्हें सबका जौन कहिहैं, ओका बनाए खवाओ, और तुहू सब भैया। हाँ। ना कहे करो झगड़ा लड़ाई यार। अभी मेर गलती ना होई दोबारा। अरे देखो, प्रधान का बुलाए कितना बेइज्जती करवावत हो तू सब। इतना अच्छा खासा घर देख के हम शादी किया ना। तब का करी, जब हमरे बापू घर ही हैं, तब उन्हें हमरे कहाँ से लाई, जब रुपया दी, इतना खर्चा करी? अरे तो मेहनत मजदूरी दुनिया बहुत फैल हो, करो, तब तो आगे बढ़ पाए। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए, तोरे 2 रुपया, 4 रुपया में बात करत हो यार। ठीक है, जाओ, मामला ना बगदी। हाँ, हाँ, अब ना भैया। अब जाओ। आओ। ठीक है। पाए लगी बुढ़ऊ। खुश रहो, खुश रहो। ठीक है। बगैर पालिश के नाहीं जात है तोहरे हो। ए बुढ़ऊ। का हुआ? एक महीना पूरा होइगा, पैसा हमार खतम होइगा, दे दो लाओ पैसवा। पैसा हम कहाँ दे दी? हम हाँ हाँ भरे ना आवे छी। हाँ हाँ, तो भरे रहा दुनो जने। गोबरे भरी ना, जाओ गोबरे लेओ। हम नाहीं दे पाए पैसा वैसा। नाहीं देबो तू? नाहीं देबे। बताई तो तोहर रुक। हाँ, बुढ़ऊ सहारा रही। नाहीं मामा, ठीक है, और अपने बताओ कुल हाल। ए, एक महीना पूरा होइगा, पैसा लाओ दियो। एक महीना होइ गया इतना जल्दी? तब होई तो का, मेरे ना है खर्चा, अब लाओ दियो। अब का करी यार, रुक जा, रुक जा, बतवाने ना, ना, 2-3 दिन में कहीं ना दिए का। 2-3 दिन ना, हमें आज चाही। तो आज ना होइ पाई। बुढ़ऊ के लगे गए ना, वो मना कइ दिए है। तो आज ना होइ पाई, 2-3 दिन रुक ना। हाँ, तो मरो तो रुकू तो हम बड़ा रुक जा रे हे। हमरे पीछे ना आओ, दहिजरा पूत का बप्पा हो। रुक जा, मान जा बतिया। हमरे पीछे ना बप्पा। जो हम ना रुकब आज। कहाँ चला गया ये सरऊ? मान जा, कहीं तो रुक जा रे। कहीं तो हम ना रुकब, तो हमरे पीछे पीछे ए बप्पा। दरिद्रन बप्पा का करी है? रुक जा, काहे ते का तो हर बचा है। या देखो, जात ही हुआ। पकड़, पकड़। कहाँ जात रे? हम जात ही अपने नैहरे, हम ना रहे। कहाँ नैहर जात हो? जब तो लोग नहीं खर्चा दे पावे तो हम नहीं रहब। त मने खर्चा खातिर तू नैहरे चली जाबा? हाँ, हम चली जाब। कहीं तो रुका, खत्म मनते नहीं। यह मेर का? आज के आज चाही हमें। ई का भा हो देखो, काका? रोज ड्रामा ना करो। कहाँ रे पकई तू हो? ई का भा, चिल्लात काहे रही हो इतना तेज? एन्हन दहिजर पूतन के आदत नहीं कि हमार खर्चा देख लिए। नहीं, वो कुल बात ना है हो। यह बात है। तब कौन बात है? तू कहे जा रही हो भाभी भागी? 2 रुपया, 3 रुपया में खर्चा दिए थे, लड़िका बहकावत है ये लोग। उतना तो हमार लड़कवा सुबेरवा ना लिया था। ये बताओ, जात जनावत हुआ है? हाँ, हम जनाइब, नहीं देब तो हम जनाइब। लइके बिया भागत हो, हमरे लोग का बेइज्जती ना होत इलाका में? तो हमार बेइज्जती ना होत का? 2 रुपया दिया थो। माने क्यों देखा जाता है? 2 रुपया दियो, चलित बा घरे, लाओ। कहाँ पाई रुपया हम? तो ना पता, हम जात है। नाही जाए है, पकड़ रे सारे। बाबू, तो का होई, हम यार रोज भागी। अब भाइयों ना भाई, 10,000 कहाँ से हम लिखाई? कहो काका, तू तो होटलो बहुत लंबा लंबा छाटत हो। का लंबा छाटत है? अरे वो है कि हमरे इतना अमीर क्यों है ना, हमरे इतना खर्चा करे वाला, वैसे देखी तो तहार औकात। के बुलावा रहा तू, कहो? के बुलावा रहा? हमें भाभी बुलाई। का करे बुलाई थे रे इन्हें? कम से कम देखा तो तोर करतूत का करत हो। कौनो बात होई जैसा है, बल्लू बदे आज पहुँच जाई हैं। के बुलावा रहा? भाभी चिल्ला देखें तो हम तुरंत आए। बहुत मोहब्बत है भाभी के, तो ले जाओ। अरे ले जा, चले तो लिहा जा भाई, लागे ना। हाँ, चले लिहा जा भाई। कहाँ ज्यादा रुपया पैसा लगाए ना, 1000 रुपया लगाए शादी के है। शादी के ही नहीं, खर्चा दे नहीं पहुँचे, शादी के ही नहीं। खर्चा दे नहीं पहुँचे। ना जा बाबू, मान जाई। हम जाब। का होई बप्पा? तू कवन मेर मरद हो गो बे रे, हम ना जान पाई थे। तुरंत मारत ही भाई, गांड फाटे हमार। हाँ। चलो, अच्छा, ये ना रास्ता में तमाशा करना, ठीक है, घरे चलो। घरे चलो? हाँ। इनके बाप का बुलाओ। हाँ। हाँ, तब ये जाई हैं। हाँ, बस। वो ना जाए भाई। हाँ, ठीक है, चल चलो। बाबू, हाँ, चल। चलो। गोबरे ले चलो घरे, हम तो एक फोन लगा के बतुआ ली तब आई था। हेलो। हेलो। जय राम। जय राम, और का हाल है समधी जी? बहुत बढ़िया, आपन कहो। ठीक है, हमारा सब। हाँ, तो जैसे महीना पुरियाए गए रहा। हाँ। तो रुपया फिर भेजवा दियो 10,000। दिमाग उमाग तार खराब हो, मैं तोरे घर के हम ठेका लिया है कि हम 10,000 रुपया महीना दी, एक चक्कर दे तो बार बार के तो लार का पाई गयो है। तब मने रिसिया के भागी जा रही दुनिया का जौन है देखावत ही परपंच। मैं तो तार पतो हो, तू देबो कि हम देबे? तब कहाँ से दी तो हमरे कमाए नहीं पाए थे बापू। तो कमाए नहीं पहुँचे तो मने ये मेर ना काम चली, हम आई है तोरे घरे। हाँ। हाँ, ये मेर ना चली, बहुत होई गया तार सबका। मने हम दी पैसा ही कहाँ खोज सकत है? मने हमरे लड़के बच्चे ना है और क्यों ना है मेरे घरे? तो महीना और दे दियो। कह तक महीना और दे दियो। हम एक महीना ना, 1 रुपया ना दे पाए भाई, लागे हम आई थे तोरे मारे पैया। ठीक है, आओ। पता नहीं कहाँ रह गई, यहाँ समझा बुझा के गई पे ही, वहाँ कहना साथे चलो। मान जाई। का ताकत ही रे हरामी? गोबरे, हाँ। हम इनके बप्पा फोन करके बुला लिहन है। हाँ। हाँ, यह मेर नाहीं चल पाई कि तू है लुगरी उठाए भाग लेके जानी कहाँ भाग जाए तो हम चली बिटिया दी। तब और कहे हाँ, और प्रधानो बता दिया फोन कइके। हाँ। तनी आराम से बोल पा लेवा। आवत हैं दोनों जने। हाँ। उनका वजह से हमरे बुखार धइ लियत है। का बुखार धइ लियत है? तब और का? आएंगे प्रधान। प्रधान जय राम। जी, आएंगे। चेयर का व्यवस्था करवाइए। नहीं, खटिया हम ना, पाटी टूट गवा। खटिया ना, कुर्सी, हाँ। कुर्सी कहाँ से? कहाँ कुर्सी है अपने? चेयर माने नहीं, लाड़ मुरई का पता। पढ़े नहीं जानते। ना, खटिया कुर्सी मेरे पास कुछ नहीं है। बात बताओ, काम है, हम निपटाई, हम तलाक पा जाए। दुनिया के सबसे बड़ा भिखारी जय राम। जय राम। बाबू के परिचय? प्रधान में हमरे हिया का। अच्छा। 35 वोट से जीता है। 35 वोट, बताए दे। ऐसा तो का हो, तू तो 12 वोट से जीता 75 वोट से जीता है। 75 वोट से जीता है हमरे यहाँ प्रधान। टक्कर ना ले पाइबो। अरे अच्छा, तो यह टक्कर ना लेकर के बात है, का बताओ ना। हाँ प्रधान जी, एकदम पॉइंट वाला बात करत। सरियारी प्रधान। हाँ, समझदार। हमरे यहाँ घर तो प्रधान आए। तब चली थे तोरे आपन ना, समझ। अरे प्रधान। ना, ना, हम ना रुका। ना, ना, हाथ जोड़ी बाबू, बैठा दो मामलवा। जाना था हम कुछ कहे ना तू, हाँ? यही था मेरा प्रधान ही में रहा थे, मोड़। हाथ जोड़ी भैया, प्रधान, प्रधान ना लड़ो, हमार मामला पहले निपटाओ। वही बात है। तब फिर कुछ हो के हो। इलेक्शन ये छोड़ो ना। हाँ। हे बप्पा, अभी नया नया खून है ना, जवानी चढ़ा है, का करे? जब जवानी ठंड हो जाए। सुन लियो, प्रधान। अब ये रोज लुगरी उठाए के भागत ही, कहते हम नैहरे जाइत है। आय? तो ये उचित परत है, हमार गांव इलाका सब देखत है, तमाशा देखत है। अच्छा, ये बताओ, काहे भागत? अब जब हमरे बाप पूत घर ही रहित है, तब हम इन्हें 10,000 कहाँ महीना तो देते? काहे धरा रहा? तो प्रधान जी, का बताओ ना। अब कहाँ जाई हम पुरनिया मने? ये तो भेज दो, अरे तो 2-4 महीना तो इधर उधर तू पुरनिया तो लड़का तो नहीं है। ए, 10,000 खत्म हो गया, वो जो देके गए रहा। हाँ, खत्म हो। एक महीना नहीं हो गए। अरे। ये 10,000 दो भाई। तब प्रधान जी, वह हम लोग कहाँ ठेका लिया है? हाँ? इनके घर का ठेका लिया? 10,000 दे रहो तो खत्म हो गया, तो भाई तार हक बनत है। मैंने कौन मेरा हक इतना का करवा गए ये अचानक इनका जिंदगी भर ठेका लिया? तो बिगाड़ू भाई, तू ही दे दे तो यार 500 रुपया, कहे ना रहो इतना। तो कहाँ 500 के व्यवस्था हमरे लेके नहीं है बाबू? अब हम ऐसे ना रह पाई। हम ना रह दिए। उचित भर बतियाओ। यही में रह तो। तू हो हरामी साले। तहार हम वही दिन जान गए ना। वो देखो 50 ग्राम कह रहा, कह रहा था 20 ग्राम के झगड़ा कर रहा मशरूम का है। आए बप्पा। देखो, ए, मुआ देखो। कंजूस सारे हो। भला एक सार बेइज्जत करवाओ था। हैं, अबे कौन कर दिया? का लिए था? का करे बुला लिए तो बेइज्जत करवाओ रहा था? आज प्रधान नीक बतुआने है। भैया, बिटिया हमार फोने पर बताई कि तीन मशरूम लाए रहा, सिर्फ तीन ठो। तू चुप रहा, इनके खिलाफ हमें उचित कार्रवाई करे दियो। हाँ, तो कराओ। ऐसा है ना, ई 500 रुपया पे मेहरारू हरारू नाई टिकत थी, हमार वोटर रहे तो कह दिहन, सीट होई गए दूसरा बिरादरी वाला। वाह प्रधान हम जी, वाह। प्रधानी खड़ा हुए ना, अब उचित बात बोला। हाँ। पैसा दियो। सही है भाई। ला, 10,000। कहाँ प्रधान जी? 500, ये बताओ कि तब से तू जैसे जब तब की 500 दीना 6 महीना, तो वही बीचों में अच्छा अच्छा या बनियान कपड़ा फिर खरीदी रहा कि ना है? केकर? इनका है। तो इनका हम काहे जाई खरीदे? अब समझे वाले समझ जाओ। नाई हमार कपड़ा अरे कच्छा है। नाई पहिरत है। बचपना नाई पहिरित कच्छा। प्रधान जी, देखो, बताओ यह बात। का कही भाई, बाप बैठा कैसे कही, जब इनके हाथ के कच्छा ना है। समझे ना, हम समझे जो तू बतिया कहा थो। ज्यादा समझो ना, हरमियो नाई तो बस धई देबे एक ठू। टूका लगाए लगाए काम करत होई जाए। प्रधान जी, ज्यादा ना बोलो अब। कहाँ टूका लगा? अरे, यह एक ठो ईंटा ना है भराए पास सार है, पहले ही कुल गिना देख पावे क्यों वंचा पंचा। हाँ। अच्छा। हमार कहे मतलब यह है कि तू 10,000 रुपया महीना एका दियो, एकर खर्चा मेहरारू। अब हम दिए हैं। हाँ। नहीं तो भेज दियो सार, और वो रहे, तू रहो। हम इन्हें छोड़ के ना जावा भाई साहब। या, यह का सरकार हम जाए ना पाई भाई। 10,000 महीना दे दे साले, 10,000। दियो। तब कहाँ तेरी प्रधान? गांड मराए लायक जो साले ना चप्पलवा निकाल के मारो, न जरे अपने नैहरे जा। हाँ, बप्पा। हम नहीं अपने जोन में। हम लइका जाते हो, हाँ। FIR करवाई प्रधान के नामे। दहेज पर्चा लगाई दी, पेल मारा। हाँ, तो हाँ, तो प्रधान पैसे तो तू काहे ना गलत बोला तू? काहे ना बोली रे? दहेज प्रथा तो लगवाई हम उचित कार्रवाई करें। हमें इनसे ना बात करे, हमें तलाक दे दो आज दिन। अरे, एक ठो पंखा ना लगवाए। चलो, बप्पा, यहाँ से। गोबरा पकड़ रे। का पकड़े? जा दियो। आओ प्रधान। हाँ, चलो। हरामी साले, 500 रुपया दे के है ये मेरे काते। अरे, अब 500 रुपया दिहा रहे हैं। हम जाए थे मनावे। लौड़ा बुनाया है, का हम सिखाए पढ़ाए दिए पहले हम। जब वो अपने बप्पा के साथे चली गए, प्रधान के साथे चली गए, तब वो आई सार अब लौट के। तब हम ना रह पाए, पिताजी का तो ना रह पाए, बताओ, जहर खा लियो। मर जाओ। नहीं दे पाए साल लोग। तो प्रधान जी धनी हो, वहाँ का अकेले रहा था और कब यार? तो बार बार कहा था। बार बार कहा था, देना पाता 25 रुपया कर। चूतिया सारे हो। सोचे ना कि जैसे ऐसे घुमाए रही, घुमाए रही, भुलाए जाए। ये बात रहा। अब का हुई तब? तो हम का जानी का हुई? जाए हम देखे। अब जाओ, एक काम करो गोबरे। इज्जत से मार के। अब मेहरारू तो गए, हाँ। अब जाओ कहो दिया पर दिया, कमाए लियो भरपूर रुपया। अब का करे, तब घरे रहो, वही खातिर रुक रहे, ना जग मना कर रहा। तब तो जाबो। अब जाबे। जाओ, मराओ गान हूँ।